और हेलो भैया, का हाल चाल है? बढ़िया है भाई। यार, कहाँ जात हो? जाइत है यार, साहब फोन किहिन ना है, कहिन है गाँव में जाके सबके यहाँ बिजली के बिल चेक कर लियो। यार, असाला असाला कैसे यार? भाई, एक बात बताई, जहर खाए के पैसा नहीं ना। साहब, कह दियो, हमार मेहरुआ बीमार है। अरे, का बताई भैया, हमें मेहरुआ की तबीयत बहुत खराब है। कहाँ से खवाई भैया तुमका गुटखा? ई मेर के हाल है हमार। ना रो, ना रो, ना रो। बहुत गरीब है, हमका लागत कुछ मदद हमहिन लोग कर दे। ना रो भैया, ना रो, ना रो, ना रो, ना रो, ना रो, ना रो। देखो, ये सब क्या हुआ था भैया? आंसू तो नहीं निकला। अरे चली भैया, अभी हम। हाँ भैया, चलो फिर। यार, मसाला भी खवाए तो। चले यार दादा, काम धंधा लागी अपने। यार, तू तो बहने करे मसाला पैसो नहीं है, ये पैसा आवा कहाँ से रे? अरे भैया, ई बगल वाली भौजी के पैसा है। हाँ, ई पैसा, तो ई का, मैं तो पहले बनियाइन लावे के पैसा है। चल, चल, चल भैया, चल। अब तो देख बेटा, अब तो देख, गया, अब देख। जेई साहब फोन किहिन ना है। हाँ। ई गाँव में चोरी बहुत बिजली करत है। हाँ। आज चल के सबके ठूंस दिया। हाँ। अरे लाठी से मारा, तुम टेंशन ना ले। हाँ, हाँ, मारे तो घर, गाँव के पहला घर यही आए। और चल के मीटर देखो, जीके मीटर में जरा से गड़बड़ी पाओ, 15,000 के बिल काटो। अब 15,000 हम कह रहे हैं कि 20 के कर दो, पाँच में आधा आधा बांट लीन जाए। अरे तो वहू ठीक है, चल अच्छा देख काट। आओ, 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 ठीक, हम ही चढ़ब। देखो। और केहू है घर में? अरे यार, बताओ, लाइनमैन साहब खड़े हैं, उनके सामने कोऊ बोल सकत है? तुरंत जाके मीटर चेक करो। ठीक है। साहेब, तो एके मीटरवा सही है। अरे तो तुमका लाइन का करे हियाँ? अरे कुछ गड़बड़ी कर ना। अरे, ये मीटरवा हमरे का करत हो? रुक जा, इनका बता। का भैया? ओ भैया, बिजली विभाग से बिजली चेक करे रहे हैं। तो हमें मीटरवा में का करत हो? अरे गजब यार, गणी आदमी हो। अब मीटर से तो पता चले कि बिलिया कितनी आई है तुम्हार। अरे तोरी बिजली भी। अबे ओए, सरकारी आदमी पर हाथ उठावत है? और हाथ, अब तो लाठी उठे। ओए भैया, भाई, लाठी से मारत है। आय, लाठी से मारत है? अरे सार, हमका तो सिर्फ मुँह की यही पे बहुत, तुमका लाठी से मारे से रे दादा रे। तुम बहुत गलत करे हुए। सरकारी आदमी के ऊपर हाथ उठाए के तुम लाठी से मार दे, ई हमका बहुत खलगवा। तुम्हारा घर उठवा लेबे, पूरा घर उठवा लेबे चुटकी माई से। देख तेरी सरकारी के, हम पूरी सरकार। देखे हो, भाग गए एक के डायलॉग मा। अरे सरकारी आदमी कमजोर समझ रखे हो। आओ, आओ। सरकारी के बहुत मुंह में तो बिल ले ले, हैं? दम हो तो आओ। तेरी। पहले गौना के घर में बताओ गोली चल गई, आगे का हुई दादा, पूरा गांव बाकी है, अब का हुई? होइ सकत है जो है एक घर मा बंदूक होए, हाँ। समुल्ले घर वाले बंदूक थोड़ी ना रखे हैं। वाह साहेब वाह, तुम्हरे डर से तो पूरा घर ही खाली होइ गवा हो हियाँ तो। ई ससुर खंडहर आए कि घर आए? खंडहर आए, चलो। चलो, चलो, आगे आओ। मीटर चेक करो। कहाँ है ये? मैं दिखाई नहीं पड़ रहा। मीटर कहाँ है? अरे, का भैया है, क्या कर रहे हो तमाशा? अरे मीटर कहाँ है? मीटर बताओ, मीटर बिल निकाल रहे हो। क्या लेना देना है यहाँ, मीटर कहाँ है? अरे बिजली यूज करे तो मीटरवा ना चेक करबे। तो यहाँ हीटर धरा है। अरे रुको, हीटर लगाए हो दादा, तो फिर बिजली बिल तो ज्यादा होइगा होई। तो ज्यादा होइगा तो तुमसे क्या मतलब? अरे तो जमा करो ना। जमा करबे तो तुम कौन होते हो? हम खुदे दफ्तर में जमा कर आएंगे। अरे हम लाइनमैन होई। लाइनमैन हो तो अपने घरे जाओ बैठो। अरे हम तुम्हारा बिजली के बिल निकाले तो हमका ना देहा पैसवा। तुमको हम नहीं देंगे। कैसे ना देहो बिल? ना देहो बिल तो जेल जाए के पड़ जाए तुमका। अच्छा, जेल जाए के पड़ी? हाँ। हमका जेल जाए के पड़ी? और नहीं तो का? अच्छा, तुम लोग जेल जाओ, रुको, फिर हम लिहे। ए फुलकलिया के माई रे, हाँ, जरा ओका ला तो हमका उठाओ। देखा, नहीं, ऐसे नहीं, डरवावे पड़त है लोगन को। नहीं, तो तुम लोग यहीं से बिजली बिल है, नहीं, नहीं, तुम कहाँ जात हो? बिजली बिल नहीं हो, तुम जेल कटाओ, आओ, आओ। हम भैया नौकरी छोड़ देबे। अरे नौकरी है? नहीं, हम छोड़े दे। रुका। हेलो, हाँ साहब, हम नौकरी छोड़ी थे, हमसे ना हो पाई। हाँ, यहाँ हर घर में बताओ, बंदूक निकाल लिए, फुलरी फरसा निकाल लिए, तो हम कहाँ नौकरी करबे? हम आज से नौकरी छोड़ी थे, हम अइबे ना। हाँ, हम ना अइबे। हाँ, ठीक। साहब, साहब, छोड़ दो का? हाँ। साहब के फोन आवत है। हेलो, हेलो, हाँ साहब। वो जो लड़का था, क्या नाम है उसका, रवि, वो छोड़ के क्यों भाग गया? अरे साहब, का बताई, यस यस हादसा हो गया है उ गाँव में कि गड़ासा कहूँ कट्टा निकाल के गोली मारत धड़ाम धड़ाम। साहब, बहुत डर लागत है, अगर एक आध गोली लाग गई तो का हुई हमार? सुनो, सुनो, मैं वो नहीं जानता। चलो, वो इस्तीफा दे दिया है, कोई बात नहीं, लेकिन अब वहाँ का बिजली का बिल कौन देखेगा? अब साहब, हम अकेले तो जा नहीं सके थे, वो कट्टा लेके दौड़ावत है। अरे चलिए, कोई बात नहीं, हम भेजते हैं दो लोगों को, ठीक है? साहब, ऐसे आदमी के भेजो जिके हुआँ फंदा फाटे। अरे, वो दबंग है, बिल्कुल दबंग है, बिल्कुल। हाँ, बस साहब, बस दबंग आदमी चाहिए हमको। हाँ, वो आते ही पूरा गांव से जितना भी बिल है, सब निकाल लेंगे, वसूल कर लेंगे, ठीक है? हाँ साहब। तो भेजते हैं, ठीक है? ठीक है साहब। साहब, आओ, आओ, आओ। यही गांव है क्या? हाँ साहब, यही गांव है। बहुत खतरनाक लोग रहत यहाँ। यहाँ तो कट्टा सलाह निकाल लेत, बिजली बिले नहीं देत हैं एक दो तीन जने। हमहू तो दबंग आदमी हैं। अरे हमहू साहब तो दबंग हैं। अरे तब तो तुमका हेल्पर में रखे हैं अपने। अरे साहब, यहाँ तुमसे ज्यादा जबर जबर आदमी रहत हैं। बताओ, कट्टा निकाल लीन, बिजली बिले नहीं दीन दो तीन जने। जौन कट्टा निकाले वही के चलो पहले बिजली बिल मांगी। आओ भी, चलो। आओ, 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 आओ। हाँ, रुको। हैं? जाओ, पहले तुम जाओ, हाँ। उससे बताओ कि शेर आवा तुम्हारे दुआरे, शेर, बिजली के बिल लेने। जाके बताओ। कौन शेर? कौन शेर? बता। अरे साहेब आया है। साहेब को बताओ। हाँ। ठीक है, बता के आ रहे हैं। सूरदास बहुत भारी दबंग बनत है। पर भाई इनका। अरे को आओ हो, महा परेशान किया, तेज तेज से दरवाजा बजाया हमार। ओ भैया नहीं है का जो मुड़ी छोड़ छबा? अरे बताओ कौन काम है? अरे वो बहुत दबंग आदमी, उनका बुलाओ। अरे यार उनसे बड़े दबंग हम हैं। पे आ जाऊंगा मैं इनकी। सही में? इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा। अरे का बात कर रहे हो यार, तुम दबंग हो। तुम्हरे घर के सामने दुई जने खड़े होके बताओ तो हम लड़ाऊ हन, हम बात चला दी दूसरे। अरे कहाँ है यार? अरे वो तो सामने में खड़े हैं। रुक जा, इनका अब हम बताई थे। एक मिनट रुकें। रुको, रुको, रुको। बताओ। हाँ, लेके आओ, पकड़ के लाई थे। हाँ, लेके आओ। बताओ हमरे बारे में। अरे साहेब, तुम्हरे बारे में एक के एक बात बता दी न, जैसे बताएं तैसे सार फाट के चार हो गए, कमरा में घुस गया। चलो, हम बताते हैं उसको। आओ, हम अकेले बहुत मेहनत करा, सार भी करबे नहीं, आओ, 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 आओ। कहाँ, कहाँ? चलो, बताओ। आओ, आओ। आओ, ये कमरा में एक तो। हाँ, घुसो, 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 फट से। दोनों जने साथे जाओ, पकड़ के लेके आओ। एक, दुई, तीन। हाँ। अरे मार डारी शंकरवा यार। बड़कर दबंग बनत रहो अभी तक तो। ये को आवत है। हैं? इस जात का पैदा मारूं। कितने बड़े दबंग हो? हम दबंग नहीं हैं, हैं? साहेब पे ना दबंग है। दबंग नहीं है। बंदूक चलावे तो आवत नहीं है, बंदूक पकड़े सहूर नहीं है इनके। बंदूक पकड़े सहूर नहीं, लेकिन चलावे तो आवत है। अरे हमका यह सबसे बड़ी बेइज्जती खराब लगी, जौन कहो कि बंदूक पकड़े नहीं आवत, चलावे तो आवत है।